का भा बेटी, का भा, का भा? और नसिया सिया करकराइ गई। ससुर छिनारिन आई आई हमार कुल आलू के जितनी मुरई अही सब उचार लइ जात ही। एमा आई है घास छोलई। आवत यहाँ उचार उचार चली जात यहाँ, कब आवत यहाँ कब नाय, हम हेरत हेरत थक जाइत है, इन्हन पाइत नाय। और जौनी दिन पाई जाब ना, हम टंगड़ी अंगड़ी छटकाई देबई। लखत ही, ई कुल घछोलिन के काम है। अइहैं, लहाई के चल देइहैं। हियाँ दादा बोए हन। दादा के बाढ़ी बा, अब उचार ले। ना खवावत रही थी, अब आबे ना करती। लावा, इन थोड़ी घास बेची दे तो उचार ले। भाई जी, ये तो आफत बा। क्या छिजोरू है, लावा, उचार ले। ए, ए, के आओ है? अरे, इन्हन का बताई, महाराज ने आफत कइ देथी। ए, ए, केकरे घर जा रे? ए, केकरे घर का है? का है ये करे? का केकरे का उचारत क्या है? मारत क्या चापर कइ देत क्या कुल? कहाँ चापर करे हैं बुढ़ऊ, कैसे बोला का है? अरे, खेत लगाए ही, ओमा पैसा लाग बाटई। ऐसे नहीं आइबे। अब ले, अब हमारे उचारे तो देखा था, पता की काकी हम ते बोझ उचार के लेके जात। क्या हुआ तो पकड़े तू हिन कहीं ने? आओ ना हो तो भाई जाओ। चल, इस भाग, भाग, भाग ना, मैं मारे लगा। नहीं देता घास, थोड़ा और चल बुढ़ऊ तब जाई। नहीं, ए, चल, चल, तो भाग। नदी गाड़न के की खेत हो गया है तो क्या कोई खेत हो जाए। ये पैसा मार लाग गई। उचार के ले जाए, दादा बुलाया है। जमाइन उमाइन हागत मुतत गइन सुदेव के कुरमिन, ओका भी देना आई घास ना रहा बुढ़ऊ। ना खड़ी होई के भाई। चल, अब बात हो घर आओ। आज कुछ और के लिए चली जाती है, तोरे समझ में आवत बा? पैसा लाग बा। पट्टी जात जात हमार गांड फाट जात बा। आज तीन रोज से लखत ही, ये चुप्पे सावत यहाँ नेपे नेपे उचार के लिए चली जाती हैं। बाबा, इहे बात है, तो हम सब उचार ले, और तो मन से उचारे नहीं। माने नाई? का ये तोहरा, ये कुल तोहरा? करे तो कर हर के मानते ना था। तोहरा खेतवा है? हाँ, तोहरे बाप के आई। बस, मारे तोहरी ना, तोहरे खेत में हम मिलबै ना करी। हम उल्टा अपना खेत में निकल, भाग। चल, सही से बोला, जब निकाल का मारब ना, जौन बाटू चिमिर खिया से ना। हाँ, चलू जा। अकेला देख के आज ये बोला था बहुत। इन्हन के खेत गुल है। और का करा है? रतिया खेती लगा ले हैं तो कहू के भगवती ये उजार फान है यहीं सब चली। जाए, ये चली यहीं नेपे नेपे। बोला कि बताई देत ही। ना ठीक हो ना मुँह ना अब आई मारब ना, बैंड हो जाए मुँह ना चली जाए। यह बोले। अब हमरा दुआरे जाबा लाइके साइकिल तो कहूँ ढड़गोरी दबाई के भगवती काटू मत जाबा। आई एहन बोले। ये चली है, लुपुर लुपुर आवत है, कुल चर चर ले चली जाती हैं। ऐसे मैं काम करता ही, दिन रात ही मैं अटक के मर जाता ही। ये चली आवत यहाँ, उचार उचार लेके लहाए लहाए चली जाती हैं। चलो, मैं तोहरे बताई थे घर। भगवती गाड़ू आठ से खेती कैले हैं तो केहू के खाद डाल दे हैं तो केहू के करे न दे हैं तो निर्वंश हो जाए। आज तक के हमके कोई गारी सुन दे ना आए। का भा बेटी, का भा, का भा? का भाई जी, वो नहीं के हम उचारत रहे खाद धान घास के। आए बुढ़वा बिगड़े लगा, हम कहीं तोरे ये तुम तक पूछिए, तो बात है नहीं तोरे बाप के। इतने घिनौन घिनौन गारी देते हैं भगवती गाड़ू। कहाँ बा सारू? कहाँ बा? खोल ना रुको सारे के। हाँ? बा खेतवा में? हाँ? No, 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 no. फिर आई जाऊ तू, फिर आई जाऊ। हाँ? तोर समझ में आवत ना, तो का तरफ गाड़ी देख जाई तो जैसे गरिया होता है तो। अरे धमकी दे भाई। अब वहीं तो मारब कहियो हाथ। अब वहीं मारब कहियो हाथ, अगर समझ ले। का हुआ? हाँ? का हुआ है? का हुआ है? का हुआ? ये बतावा, हमरा पहले, हाँ? रुक, रुक बेटी, ये बतावा, हाँ। तू हमरा बहने के अकेले पाके छेड़ा दे तू? छेड़ा तो ही। हाँ, हाँ, तबाह करता तू। हमारे कुल मुरई चल ले जाता ही। अच्छा, क्या चल, क्या चल जाता? तो मैं बढ़ाए यही। हाँ, हमारे तू चल जाता। हाँ? पूरा गाँव में है वो आवत नहीं। हाँ, तू क्यों ना बोल तू बच्चा? तुम्हें पुट्टी बोला था तू? पकड़े तेन का? पकड़े था तू? मारेगा, मारेगा साले के, मारेगा साले के, मारेगा साले के। हमार बहिन आवा उचारे ना, हाँ, तो बोले जिन। बेटा जान ले। ना बोले, ना बोले। चल बेटी। आया? हाँ, पकड़ रहे। आज अगर हमारा बेटवा होता ही तो ऐसे सारे तू मार के ना जाते। सारे अब तक उचरबो करबा, सारे सीना जोरी करत है। अरे बुरी भाई, अरे सरवा नसिया सिया कर कर आएंगे।